कहो। हाँ, बोला हो। तोहें कुछ याद बा? बहुत कुछ याद बाटे, बतउबो तब ना। बहुत कुछ ना याद बा कि ना याद बा? हाँ, याद कुल बाटे, बतावा। जब हमें तू देखे गया रहा, हाँ। कैसन साड़ी पहिरे रहे हम? ये बड़ी पूछे वाली बात है, एका याद के बैठा है हम। याद ना करबा? अब तू मेहरारू देखे गया रहा, हम आए कैसे रहे, कैसे ना आए रहे, बियाह से पहले कैसन रहे, याद ना करबा? अच्छा, ई बतावा। जैसे आज पहने वैसे पहने होबू? नाही, वैसे ऐसन पहने तो पूछबे ना करी तोहसे ला। ऐसन कैसे पूछबे? अच्छा, एक चीज हमहू पूछी, बताबू? हाँ। बताबू? हाँ। जब केहू ट्रेने पे जाए के मरे कटे चाहत है, तो ई का ऊ सोचत है, एप्पा शताब्दी एक्सप्रेस आए या प्रयागराज एक्सप्रेस आए? नहीं। अरे सोच ले, काहे न ले हो, जेके मरे के बा ऊ थोड़न सोचत है, ऊ तो जाए सीधा। हाँ, अबहीं सही बोलू, अबहीं सही बोलू। वैसे हम गए रहे, लड़की देखे गए रहे, शादी होत ना होते, हम जानते तोहार शादी हमसे होइ जाए? हम तोहार कुछ चेक करब, तू कौन साड़ी पहने हो, कौन का पहने हो। लागत तू हमसे प्यार ही नहीं करता। तब तू पूछते ही है वैसे। अगर प्यार करत होता ना तो हमें कुल याद रहत, ऐसे ना पूछता जैसे पूछत है। रह जा, तू हमें मनता नहीं। अच्छा। आजू से हम तोसी ना इतना बड़ा गोप्पा निकाले रहब, बोलब ना तोसी। तो हम याद कर जाऊ, कैसन साड़ी पहने रहू। हाँ, जा आया याद करके। आजू बताई नहीं पावत हन कैसन हम साड़ी पहने रहे, अबे काल याद कई कही। कहनो और मेहर होई, जहीं देख कहीं बताई याद कई के। हमहू चली जात है, जाता ना, जा।